ये यार प्रधान, तू जान ला ये। बस भैया, बस यार, आप सब आशीर्वाद है, जान ला हम बहुत कुछ है। अरे पूरी बतिया सुन गया तू। प्रधान एक नंबर जान ले, एकदम कुत्ता इंसान है। हमका कॉलोनी ना देहा तू। का बोलता है, एक बात उनका समझाइ ल्या ना रे भाई, ठीक ना होए, बता देते ही। अबके तू प्रधानी न जीतबे। चुप। होश में रहा। हाँ, इनके प्रधान 3000 चंदा दे यहाँ। हाँ यार, प्रधान तू बहुत गुड आदमी है। कहो, तू यार सब टमाटर खाइ डारता है। अरे यार, तीसरी टमाटर का खात है। मतलब, एक कम खाता है? कम ना यार, वैसे होइ जाए यार, चोखा हरे। का होइ जाए? अरे यार, न होत हम लाइ देब, समझा, अपने पैसा का है। हाँ, तो का होगा थी रतिया तू ये ढोब्या, हाँ? भूंजे हुआ है नहीं। बहुत समय से कमो करता है ना, जाना हुआ सुबेर होता है। हाँ, तो सबेर ना होता है और पहले चला गया होता है। हम कहते तू ना जा पाया, अब दिमाग को जिन खराब करना, देखा बहिने हम लोकाई देब होमू। हाँ, तो तुहिन फिर जाए वाला बा, इहो जाने रहा। और पैसा है ना अब। ई सब व्यवस्था पहले से करे रहे के, तुहूँ आग लागे चलत है इनारा खाना है। अरे, तो यार, का करे चला गया अपने माई क दवाई बिना? अरे यार, हम चला गए ना, तू सब तो रहा है। हाँ, तो अकेले जाई लावा यहाँ ई सब। हमारे पार्टी सार्टी फिर एकदम जानता कैंसिल हुई है। वही बहाऊ देवे का सब, इहो जान ला, छितराई देव। और जौन चंदो मांगे है, मेन तो तू ही रहा है। तान नाम बताए देव ना। कौन हमारा नाम? कापी कलम तोहरे हाथ में रहा है। चला, ज्यादा ना बोला, ना तो यहीं का होगा, रात का ही देवे, का हुआ, सब लखिए मुँह। सबके घरे खाना ना बनता है। शकुंतला, अगर ज्यादा जड़ात हो तो एक आध कंडी और सरकाई है पाई। नाही, आँच लागत बा। आँच लागत है? तब ठीक है। अगर जुकाम उखाम भा हो तो पैरुआ में तेल लगाए कड़ू के सेक लिया। ओसे का होई? ओसे का हो, जो निकुरा बहत रहत ना तो एकदम बंद हो जात है। कहो प्रधान, पहले ना पहुँचा तू। अरे ले यार, का हो? हाँ? कहत रहा 200-250 मनई की व्यवस्था, हियाँ सब देखत है, ऐसे लगत है, हियाँ पाला पड़ गया, मनई नहीं देखाए तो। अब बोलाए रहे, जानते हैं, गाँव वाले पिचाली होते हैं, जब ना आवे तब का करी कि चलिए हम तेल लगाई, लइके 1 किलो। ना भैया, आजकल सब खाए के समय ज्यादा पहुँचत हैं, समझे? करे क्या ना चाहे। एके मतलब हियाँ, एके मतलब हम आए, हमरे वजह से ना आवत हैं। अरे ना है यार प्रधान, तोहरे वजह से काहे नहीं है, वैसे ना आवत हैं। कहो। हाँ? का का ले आई हो? टमाटर है, बैगन है, आलू है, वही चोखा बने, लिट्टी उट्टी बने ही खाए। ए यार, तू सब हियाँ ला यार, भांटी, भूंटा, टमाटर वमाटर लेके आया तू। तो का खाबे? अरे यार, बढ़िया मंगवाए थे, अंडा संडा, पनीर सनीर बढ़िया। और लेके आया यार, भांटा तू, और टमाटर। यार प्रधान, हम सोचे यार, ज्यादा खा ले, पेट वेट फूल जाए, फिर सादा खाना भी जरूरत। अरे हमार पेट फूले ना यार, तोहार न फूले। हैं? ई महीना में बीरेंद्र सड़वनियो के लेके चला आए है, ओकरे। तो प्रधान नेपाल लेके आया है। अरे यार, नेपाल जेके घरे है, ओका आटे नेपाल। हम ये नेपाल हम ना पियत ही। ले के भूंजा ही डारे हैं। कितना ढीला जाए हो का? का कितना ढीला? आज एको खोदे ना, हम बता देते ही। अरे यार, का माटी हम ढीला, आलू ये हम? कहाँ होए आलू ये भी बताओ, का खाबे तू? ले ले, वो ये खाई ले। तू डाला यार, बताई। आलू ये निकाला डाला, टमाटर हम डाल देते हैं। बहुत नीक करता है, बहुत अच्छा करता है। तू यार करी ने। पाला पड़त गया है यार, देखत है, हम छितराए दे है पूरा, जैसे लागत है सा नहीं कि हियाँ तो मोरइला बैठे रहा का, साफ के कुकुर। एक काम करिए, सब उठाओ, चला। चला। निकाल लिए तो। अरे, अब तो ला यार, ढील ले। जब ढीलते तो है, का करे तू बरबरात आया प्रधान। अरे यार, एका अलग से अखबार लेके चाही। जानता है, ये अपने बिना ना कहा था, पाला लगा था, इनके बिना, जौन बैठी यहाँ। अरे क्यों बैठा है, जड़ा तो है। लाओ डाला हो, आलू ये डाला। इतना अच्छी बरत रहे, मारे सब नाश कइ दिया जाता। अरे ढील ले तो फिर बार देते ही हम। अरे तो अलुइया ढीला था, बिचवा में ढीला, हियाँ अरिया अरिया ढीला था तू। ये बैगनवा डाल देते हैं। ए, बैगन बाद में ऊपर से धरा जाए। का सोच रहा है, कोना मिला बैगनवा राखी हुई है। को लेट्रिन उट्रिन व्यवस्था भा है ना? अरे सब हो गया था यार। ना, छाना था सब बढ़िया, अंदर छाना था, टेंशन ना लिया। बस कर, बस, बस। लाइ बाटी भाटा या आलू, टमाटर। ससुरी से अंदर लेई है गाँव से 3-3 हजार। अरे प्रधान भाई, खाए दुनिया सब आई है, टेंशन जिन ले। प्रधान साहब, 2000 बाकी रहन ना? कैसे बाकी रहा है? 3000 दे, 5000 लिखा रहन। ये भाई भाटवा उठा के फेंक तो निकुरिया हम बताऊ देते ही। लगा हुआ अखबार। कहो बड़ बड़ लेबे चंदा, चंदा ढेर के पैसे मजे के बचा होए, ओका वापस करा। अरे तो अगले दाँव फिर व्यवस्था होए, वही में लाग जाए सब। कंडी लाग धरा और। लाग भैंसिया ही खड़ी न कह जाए, हम तो हगत रहा है ऊपर, सोलकत रहा है। वो तो रेट बरे। काहे ना बरे, बरे ना काहे? यार, चूक गया। ए यार, प्रधान, तू जान ला, ये बस भैया, बस यार, आप सब आशीर्वाद है, जान ला, हम बहुत कुछ है। अरे, पूरी बतिया सुन गया। तू प्रधान एक नंबर जान ले, एकदम कुत्ता इंसान है। हमका कॉलोनी ना देहा तू। का बोलता, आप एक बार उनको समझा लिया ना, तो भाई ठीक ना होए, बता देते ही। अबके तू प्रधानी न जीतबे। चुप। होश में रहा। हाँ, इनके प्रधान 3000 चंदा दे यहाँ। हाँ यार, प्रधान, तू बहुत गुड आदमी है। हाँ। तोहरे जैसा इंसान हम अगर पूरे दुनिया में ना चिमनी लालटेन लेके हेरब तबो न पाउब। चिमनी बंद होइ गई। हाँ। हाँ, मिट्टी के तेल ना मिला तब। इनके यार नशा ज्यादा हुई है, घरे छोड़ के आवा यार, ना तो भाई हो गया मारी। प्रधान, हम नशा ना है, समझा। ये कहिए प्रधान उल्टा हाथ उठाए दे, बेइज्जती होए हमारे पूरे गांव में। अरे यार, हमारे कहाँ लग जाता तू? अरे यार प्रधान, तोका वोट न चाही का? ऐसा है, तू ऐसे नहीं ज्यादा पी चुका है, ओकरे बाद हमारा जी ले। अभी वोटे के बीच में ना लावा हम। अरे प्रधान जी, एका धरे का ललचवावे बरे का? का के करे हथवा पा बता दे बे। ए भाई। एक ही और मंगावा यार। प्रधान जी एक ही मंगाए थे। ऐसे आज भाड़ में जा तो आज लिट्टी चोखा, भाड़ में जा तू सब। भाड़ में जा प्रधानी हम लड़बे ना करब। अरे प्रधान जी गुस्सा जिन, प्रधानी जान ले जीता बैठा। नहीं यार। नहीं भाई, एक तरफा है कि तो है प्रधानी। ना? चल, प्रधान के लिट्टी चल खाओ, बताइए। पहले जा देखा, आलू सालू भाटा तो अब है ना, नहीं हो चुचू के साथ हो, ये होएगा, देख हम कोयला। कभी कौनो वहाँ देखा भाई? हाँ, एक मिनट बैठा रहा। वो तो ना पे या नहीं साथ जा रहे हो। ना, अबे तो ना पिए रहा है। चलो। हम बाहर जाते हैं से। प्रधान रुपया आई गन का? प्रधान। आप पकड़ बे। हाँ। खा लग जा। यही बैठा प्रधान। नहीं, नहीं, हम जाते हैं यार। अरे भैया बैठा। नहीं, हम ना रुकब अब हम। अरे गलती हो गई प्रधान। अरे यार, तू सब जाता हो गया तो है। ना भैया, देखा, बिना लिट्टी खा जावा, जहाँ लौट गए। अब तेल लगावा था तो इतना रुक जाता, रुकवाइए ना रे जी। चल। चल, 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 ये।